का हो? हाँ काका, हाँ काका। तोहार छुट्टिया पूर होइ गए? हाँ, पूर होइ गए। आज तो जाबे ना? हाँ, निकलता है। अच्छा, अच्छा, तैयार हुआ। काका, चला जाए? तैयार हो गया? हाँ। माई से मिल लिया। माई। हाँ भैया। भैया क छुट्टिया पूर होइ गए, जात हा ड्यूटिया पे। चल अम्मा। अरे पूर होइ गए भैया, नाती जात हा। हाँ माई। रो ना माई। आशीर्वाद दिए अपने नाती का कि जहाँ रहा सो बढ़िया से रहा। ठीक है, रोवा ना माई। जा बेटवा जा। काका, एक वादा करा कि पड़ोसी से और पट्टीदारे से लड़ाई न करबा, चाहे अपन जमीन रहे न रहे, लेकिन लड़े न को जने से। एक बात मान लिया बेटवा, हम सब तोहार बात मानब, लेकिन हमरो एक बात मान्या, जात तो हा, लेकिन पट्टीदारन के गोड़ ना रख्या। काहे काका? काहे काका? जब तोहार नौकरी मिले के रही ना, तो यही पट्टीदारे रोज अंगुरी करत रहे, उनके चली होत तो बेटवा तू नौकरी ना पाए होब्या। हमार बात एका मान ल्या, ठीक है? ठीक है, ठीक है, चल। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। चल, बरोडो तक छोड़े। हाँ, हाँ। माई, तू जा, हम भैया के छोड़ के आवत है, यार। ठीक है, रोवा ना, रोवा ना। जा, जा, चला भाई। कहो काका। हाँ बेटवा। कुछ देखे? हाँ, सब देखिन। इनके बेटवा का मिलिट्री में नौकरी पाए गए, इतना घमंड होइ गया है कि गोड़ो तक धरे नहीं आवा। ई ना कहे कि गोड़ धइ लिए भाई पट्टीदार के, आशीर्वाद दइ दी तोका। वही चीज गोड़वा धरे होते, कम से कम आशीर्वाद है पहुँचे। चला ठीक है, एक हम व्यवस्था करबै। देखित कई दिन नौकरी कर। दिखा दे काका, खूब, खूब। ठीक, ठीक। ये नहीं, हमारे बेटवा जाता है ड्यूटी पे, जानता है, पाकिस्तान के बॉर्डर पे, इनका ले जाते अलीगंज ले छोड़ दे। ठीक है, हाँ, जा, जा बेटवा, जा। हाँ। हाँ, जा, जा, जा बेटा। बेटवा। हाँ माई। चल खा लिया। नाहीं हम माई खाब ना, बेटवा माई आज चला गा, हमारे भूख प्यास सब मर गया है, जा तू सब खा लिया। का खा ले बेटवा? ले। माई, आज सबेरवा से पिलौने बहुत चिल्लात है, लागत है भैया वैया है का? हो सकत है भैया। आय? हमें लागत है कुकुरवा संदेश लइके आवा है। आओ, आओ, आओ। बैठ जा, बैठ जा। हेलो, हाँ भैया, हाँ। आपका बेटा युद्ध के दौरान बॉर्डर पर शहीद हो गया है। हमारा बेटा? जी सर, जी। भाई रे, हमार बेटवा शहीद होइ गया। अपने माँ इसका बताई। अब अपने माई से न बतावे, नाहीं तो सुन ले, जीते जी मर गए। अरे माई। अरे कहाँ हा भैया? ए बेटवा। का काका? आ गया बेटवा? हाँ, आ गया। काका। बैठा, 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 बैठा। बैठा। कहाँ रहा? अरे गोरू बछरू। अच्छा, चला ठीक है। पटीदार के बेटवा ड्यूटी करे गा है, का जानता है? बात 2 साल होइ गए। अबे आए दिखाए नहीं पड़ा है। और हमरे दिमाग में कुछ काम नाचत है। काम नाचत है काका? चलत बताई, चला, चला, चला बताई। चला। आ भैया, आज यह बैठे बैठे 2 साल से दिमाग लगावत है। एमा बिछावत का पूरा भरे का है आज। भर के हमा व्यवस्था बनाओ। जानता है? हाँ। हाँ। नहीं, सही कहा था काका। बिछा के भर लिया, लगाओ, इंजन स्टार्ट होए। और खींचा काका। हाँ, एका भर के एमा बढ़िया व्यवस्थित मेड़बंदी करा दिया ठिकाने से। बस भैया, बस, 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 सही होइगा काम। बिछ गया काका। अब एक काम करा तू। हाँ। लपक के मारा हैंडल। चला दी? हाँ, चला दिया, चला दिया। तू मारा भकभका के सब भरा है सब। कहो, ये हमरे खेतवा में का करता है? देखात नहीं ना, पानी लगावत है अपने खेतवा में। तो भैया, हमरे खेतवा में? तो तोहार खेत होते हम लगाई पानी? हम अपने खेतवा में पानी लगावत ही। वो बंटवारा जौन भरा है, सब गलत आटा है। जानता है? तो हमार बेटवा देश के ताई मर गवा, उ शहीद होइ गवा है, और ओके बाद उ देश के ताई कहाँ कहाँ चला गा, और तू सब जने पटीदार बे हमार खेतों कब्जा करे में लागा, हाँ? कब्जा ना करत ही, हमार खेतवा है भैया, परेशान न हुआ। ठीक है, हम अपने बेटवा से वादा करे रहे कि पटीदार से झगड़ा न करब, नहीं तो आज हमार बेटवा हो तो हम तो बताए। अरे अब देख ले भाई, जो तू लई जाई, हाँ, हाँ। लई जा। हाँ, लई जा। हमार बेटवा तो गा देश के हाँ, जा, लई जाई। जा, देख ले तू सब खुश रहा। देख ले भाई, लई जा, तू का तोन करा, लई जा। हैंडल मार, हैंडल मार, एका भर सारे के पूरा दगदगाए के। बेटवा का हमार शहीद होइगा, सब पटीदारन के लाले पड़ गए, आज जोन पाए सब कब्जा कर लिए। बतावा। क्या हो? पलंग। बेटवा तो फोन आवा रहा, तू शहीद होई गए। नहीं काका, पाकिस्तान वाले हमका बंदी बना ले रहे हैं, 3 साल तक का बंदी बनाए रहे हमका। अरे भगवान, बेटवा पाई से मिला, बहुत याद करा थी। हम तो एकदम उम्मीद छोड़ दे रहे हैं कि बेटवा हमार शहीद होइगा, मिले ना कबो हमका। माई, माई। काका। हाँ बेटवा। ये काका। हाँ। तू सुन्या? नाही तो। अरे काका, उ जौन पटीदरवा के लड़कवा कहत रहे शहीद होई गा है, हाँ। उ आइ गवा। कैसे? अरे कैसे का? ओका पाकिस्तान वाले 3 साल की ताईं बंदी बनाए ले रहे हैं। हाँ। हाँ काका, लेकिन यार हम तो एक चीज गलत कइ दिन गा बहुत ज्यादा। का? उ एक लड़का ऐसा अटे, उ हमरे तोहरे ताईं, पूरे देश के ताईं, उ पाकिस्तान से युद्ध कइके काका आइ गवा। हाँ, हाँ। लेकिन ओकरे न रहते हुए हमहू तुहू के खेत कब्जियन काका। हमरे नजर में बहुत गलत कीन गा है काका। हाँ, गलत कीन गा है। चला ठीक है, बतावत है, चला। का बात यह हो, हमरे दुआरे कहाँ आ जावत? खुश रहा भैया, खुश रहा। कैसे भैया? अरे, अब जौन गलती करे ही, ओका माफ कर दिया। काहे के माफी भैया? चाचा, हमरे सबके मन में पाप बस गा रहा ने, तोका बहुत प्रताड़ित किहिन हमरे सब, बहुत परेशान किहिन, तोहार खेत हम कब्जियावे के कोशिश किहिन, हमरे सबके मन में लालच बस गा रहा चाचा। देखा, ऐसा है भैया पट्टीदार, हम तो सब संतोष कहे रहिन, ये तरह हमार बेटवा हम आपन संतोष कइ लिहिन कि देश के साथ शहीद होइ गवा, खेत बारी कौन चीज है, लइ जा, वो हमें कौनो दिक्कत ना, ना तुम्हें सबका पूरा है। हमार बेटवा आइगा, ऐसे बड़ा धन ना है ना। हाँ, हाँ। जानता है, अगर कम परत हो तो लइ जा। नहीं, बोल। चाचा, हमका माफ कर दिया आप, चाचा, माफ कर दिया। चला ठीक है, अगर तोरे सबके भैया बुद्धि आइ गया, ठीक है, कौनो बात ना ना, हमें बहुत बड़ी खुशी मिली है कि आज हमार पट्टीदारो सुधर गए, हमार बेटवो आइगा। हाँ। ठीक है, ठीक है, जा, जा भैया, जा, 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 खुश रहा भाई, खुश रहा भाई, जा, जा।